जैसे सोचले रहली हो, जैसे सोचले रहली वैसे पियवा मोर बाड़े। साँवर न गोर बाड़े हो, जैसे सोचले रहली वैसन पियवा मोर बाड़े। साँवर न गोर बाड़े हो, थोरे छरहर पातर मोट थोड़ थोड़ बाड़े। साँवर न गोर बाड़े हो, जैसे सोचले रहली वैसन पियवा मोर बाड़े। साँवर न गोर बाड़े रे। का रे मोटकी, 1 घंटा यही ब्लाउज सियम लगाए है, हाँ? अबहिन कुल काम परा बाटै। अरे अम्मा, बैठी थोड़ी ना रहन है, हाँ? आखिर में अपने ब्लाउजवा थोड़ी ना सिलत है, ग्राहक कई सिलत है, कस्टमर कई, अब मने पैसा कमात ही, वही से दुई रोटी रोजगार है, यही से आवत है। हाँ, तो पहिले ये का नाई करबे, और कमवा पे हुई, ई सबके रक्षाबंधन में सब पाए रहा साड़ी, तो उहे ब्लाउज आए बस सिए खातिन, तो ला, यही नाते हम कहन कि पहिले ब्लाउजवा सी दिले, ब्लाउज तैयार होई बस ई कई अम्मा, अब अब्बे काम होई। तोर हम बहुत जानित है, तोर एक ठी बहाना चाही काली, हाँ, कि काम से अब बूढ़ा ऐसे देखते रहिए, नाई देख जाई तो कई लेइहैं। अरे तो का बाटे, मॉडर्न जमाना बाटे, हाँ, सबके बूढ़ा करत ही, तुहू कई लेबू बूढ़ा तो का होई जाई? आखिर में हम पैसा कमात हई, जैसे सबके पतोहे नौकरी करत हिन, वैसे हमहू जाना नौकरी एक ठू करत हई। आ सब ऑफिस में जात हिन, हम ऑफिस से ज्यादा पैसा घरे ही कमाइत हई। एक ब्लाउज के दाम 350, 400, आ सोच लेव बूढ़ा कि दिन भर में 10 ब्लाउज सिए तो कितना पैसा होई जाई। हाँ, यही के नाते हमें हल्के में ना लिहू। अरे सुबेरे सुबेरे काव बाझ गए अम्मा तोहरे में मोटका में? अरे बाबू, बाझे कुछ नहीं, ई कमवा बहटियावत है, सोचत है कि अब्बे बूढ़ा कई लेइहैं, आपन सिलाई लइके बैठ जाई। अरे चला अम्मा, कउनो बात नाई बा, चार पैसा पावत है मोटकी तो हमरही सबका तो दियत है, घर ही में खर्च करत है, और का उड़ावत है थोड़ी ना। हाँ दहिजरा पूत, तू तो बोलबे करबो मेहरारू के तरफ से। अरे अम्मा, ई तो फोन ही आई गई, बहिनी का हुआ। हेलो, बतियाई लियो। अरे बाबू, हमरे बिटिया खौ, लाओ, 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 बतियाई ली। ले अम्मा, हैंड फ्री किहे है, ले बतियाई ले बहिनवा से। हेलो अम्मा, अम्मा, के बोलत है, भैया बोलत है कि अम्मा? अरे बहिनी, काहे तू रोवत ही वा? और अम्मा तहार बोलत ही, का होई गई? अरे अम्मा, घरे बहुत लड़ाई भई, मारपीट भई, भैया का भेज दो, तुरंते ही हमें आई थे घर, तुरंते घरे आई थे। अरे हमार बच्ची, हमार लाला, कौने नाकिस्टे घरे शादी होई गई तहार? अब्बे हम तोरे भैया के भेजित है तुरंते, तुरंते भेजित है, हाँ। अरे का होई गए बहिनी? हैं, काहे लड़ाई होई गए, का होई गए? हाँ, घर के बात घर ही में हल कर लिए तो ठीक ही रहत है। हाँ, आवे के न पड़त, हंसी हसारत होई। जानित है ना, शादिया होई गए तो काहे बहिनिया के पूछबा, बहिनिया चाहे मरे चाहे जिए। हाँ, और ना यही बात हम जहर खाई मर जब जान लियो। अरे नाई बहिनी, रो ना, अब्बे तोर भैया जात ही ना, अब्बे जइहैं। अच्छा ठीक है, रखो, अब्बे हम आइत है। ठीक बा भैया। अम्मा, तू एकर मन चंदवा के बढ़ाई दिही ही। हाँ, जब हुआ था तब उठाई और नैहरे चली आई झगड़ा मारपीट कई कई। ऐसे ना, इज्जत से जाओ और अपने बहिनी का और लड़कन का लिया के लेके आओ, नहीं तो हमसे बुरा के होई नहीं। हाँ। अरे बूढ़ा, कम से कम ई बताओ कि भाई काव काव कही बहिनी, काव बतियानी है, काव कही चंदा, कुछ तो बताई हुइहैं। ऐसन है, दोनों परानी हमसे सवाल ना करो। हाँ, इज्जत से जाओ, हमरे बिटिया के लेके आओ। जाओ हो, करकच ना करवाओ, जाओ लेके आओ, देखो का होई गई, कौने आफत मोल पड़ी गई पीछे। जाइत है मोटकी, लेकिन ई जान ले, कौनो यही गलती हुई चंदवे कई। हाँ, उनके परिवार बहुत बढ़िया है। हाँ, और जब हुअत है तब ले लुगरी लइके पहुँच जाई, और जाए के परत है, बहुत बेइज्जती हुअत है। गाँव भर में उनके इज्जत नाई रह गई। हाँ, सब कहत है कि भैया तुरंते पहुँच गए, तुरंते पहुँच गए। अरे, गाँव घर के मसला रहे, अपने सुलझाई लिए। लेकिन हम तो है अम्मा से मजबूर। अब जाइत है, चंदा के लाइत है, देखित है का होई गए, उन्हें पहाड़ टूट गई। ठीक बा, जाओ। लेकिन ये अम्मा, सही बात है कि बहुत मूड़े पे अन्हे चंदा बहिनी का बैठाई लिए हो। इतना बैठावे के नाई चाहिए, इतना मूड़े बैठाई लेबू तो ससुरे में गुजर नाई होई। हाँ, ससुरे में केकरे उतार चढ़ाव नाई होत, हमरे इहाँ नाई बवाल होत है तो का हम नैहरे जाइत है भाग भाग? ये अब यही है तो लड़के उनके दू दू तीन तीन ठो हैं, वहीं परेशानी होई, ना हम सिलाई कर पाइब और कितना हमार घाटा होई। हाँ, अब कितना बताओ ले, कितना काम बढ़ जाई। हम जहाँ एक दिन में कम से कम 2,500-3 हजार रुपया कमात ही, वह कमाए नहीं पाइब। हाँ, लड़के परेशान किए रहिहैं। और चंदा का इतना आदत खराब है कि लइका एक गिलास पानी नहीं पीती। हाँ, वही पीछे पीछे मथे के पड़त है। हाँ। ऐसन है कि हम मत लेबै, तू जाओ मोटका, आपन काम करो, हमार बिटिया आवत है, खाए वाए व्यवस्था करो। हाँ। अउते भूखान होइहैं का, खाना वाना खाए के नहीं आई है? अब पता नहीं, जौन हम कहें तौन करो, चाय पानी के व्यवस्था, नाश्ता करो, खाना का करो। ठीक है बूढ़ा, ऐसा कह दू, एकदम निर्धन है हमें बनाई दिहू। जो मोटकी, हमार बात मान ले, दे कह दिया ना, जो अंदर कुल व्यवस्था कर। जाइत तो है ये है, लेकिन अपन मशीनिया अंदर कइ देई, हाँ, नहीं तो उनका लड़िका वही खेल ही लागत ही छटकाई कई, हाँ। का भाई, अभिन हमार बच्ची नाई आई, कौनो बात होई गई ऐसन? सोच के मन घबरात है। हाँ, अरे हमार बिटिया रानी आई गई कुलिन। अरे राम हो राम, ये झगड़ा कइ के आई ही कि एकदम फैशन डिजाइनर बन के आई ही? का भय हो, चंदा कुछ बताई है? अरे नाही मोटका, पूरा राही भर पूछते हारी गएन, ई लड़की बताइस ना कि काव भय। चला कौनो बात नहीं, वो तो हम उगलवाई लेबै। ये मार झगड़ा कइ के आई ही, कौन मेरे आई फैशन डिजाइनर बन के? हमहू के लागत है मोटका दाल में कुछ काला है। हाँ। अरे झिनकुआ का पापा, दाल में कुछ काला नहीं, पूरा दलिये काला है, जान लो। हाँ झिनकुआ का मम्मी, सही है कि दाल में कुछ काला है। हाँ। अरे ये मोटका, हमरे बिटिया का अउभगत में लग जाओ। हाँ, काउ खुसुर फुसुर किहे हो? आओ दीदी आओ, और कौन मने हंसी खुशी मन से आई हैं? ये तो मार झगड़ा कइ के आई हैं, और तब्बो अपने तीनों लड़कन के लइके आई हैं, चश्मा वश्मा लगाए के आई हैं। तब का चाहत रहे भाई भौजी कि रोए के आई का? हाँ, सबका रोवाई के आई। हमार माई परवरिश हमें नाई दिए बाटे कि रोए के आओ, सबका रोवाई दहेजू पुत्र लोगन के आई, और का? नाई नाई, एकदम सही, अपने माई के लाइन पे जाओ, एकदम सही। हाँ, ऐसा ना भाभी, बहुत तेज गर्मी लागत है, धूप, हम जाए थे अंदर, हमार बैग वैग ले आयो, आ हमरे चुन्नू मुन्नू का सबका खाना पीना खियाई दियो। ठीक है, जाओ बहनी। चल बच्ची, चल घर में, चल, चल। देखो झिनकुआ का पापा, अब आज से हुकुम लागे लागी, हाँ, हर एक चीज का। भौजी ई खाबे तो भौजी ई खाबे, भौजी ई खाबे। हाँ, आज से कुल हुकुम शुरू हो जाए। चला ठीक बा, कहना लड़ाई झगड़ा कइ के आए भाई, एक दो दिन में चले जा घरे। हाँ ठीक बा, लेकिन बिहान पहुना से पूछब जरूर है कि का होई गए, काहे झगड़ा होई गए। हाँ ठीक बा, पूछ लिहू। आज इन्हें आए करीब 2 महीना होई गया, जाए के नाम नाई लेत ही। और काम कई कई हमार हालत खराब होई गई बा, हमहू जाती नैहरे। हाँ। ये मोटका, यहाँ तू राजगद्दी पे बैठी है? ऐसन है कि बूढ़ा, हम नाई आवे, यहू राजगद्दी बैठ जाए, आवे, बैठे। और कहाँ, आज होई गए 2 महीना, कहिया जइहैं? 2-3 महीना होई गया है, वहीं ही आई हमरे मुड़े बैठे, हैं? जइहैं नहीं अपने घरे? इतना हिम्मत होई गई अम्मा ये ना कही कि तोहरे सामने ऐसे बोले कही, हैं? बताओ, हमरे बारे में ऐसे कहती, हम नंद होई, इतना हमारे अपमान। हाँ, जाओ, जेकर मन कर तेका बुला के ले आओ। हाँ, और आज तक ही बताई नहीं काहे झगड़ा भय, का भय, काहे का भय। हाँ, और कहती ऐसे नहीं, बस अब पता करब हम। ऐसा नहीं कि हमें कौनो उ नहीं है, एतराज नहीं है, हम जाई थे नैहरे अपने, यहीं रहो, यहीं आए हो तो अब रहो, यहीं बनाओ खाओ, हम जाई थे नैहरे अपने, हम जाई थे। हाँ, इनके मुँह से दो भनाई खुलत कि काहे झगड़ा भय, का भय, कहिया जइहैं। अब आई गई भौजी, भौजी उ है, हऊ नौकर इनके होई, हमहू करत करत एकदम ऊब गए, हम जाती अपने नैहरे। हाँ। जो धमकी ना दे, जिसे लागत है कि हम बनाई खाई नहीं पाई, मरी जाब हमरे लोग। जा तो जा, हमरे लोग खाई ले, बनाई खाई ले, जा। ठीक है, हाँ, हम जाई थे, हम नैहरे। तोरे बहुत ही आवत है बूढ़ा बात ना बगलन से, हम जाई थे नैहरे, अब तू समझबू तब तोरे समझ में आई। हाँ। कहो अम्मा, भौजी चली गई अपने नैहरे, के ये बनाई बनाई खियाई? हाँ, हम तो नाई बनाई खाई पाई। हाँ। अरे हम हई नाई, मिल गई आपन होई जाई काम, एका जाए दो नैहरे, एकर बहुत मन कहत है, एकर बहुत मन कहत रहा जाए कई, अब चल जइहैं। हाँ। ठीक भाई अम्मा, हम आई नैहरे मौज मस्ती करे, काम करे नहीं। हाँ, तभी जान लिहू। एकर फोन आवत है, सोहू नाई दियत केहू। हाँ, हाँ, झिनकू का पापा बोलो, का हाल चाल है? अरे मोटका, कहिया अइबू? अरे आइब हो झिनकू का पापा, काहे से कि सबक सिखावे के रहा ना तोरे माई बहिन का, यही के नाते भागी आए। हम पता किहन, पहुना से पूछन तो तोहरे बहिनिया के गलती रहा। वही जा पहुना जवैया रहिन बैंगलोर, तो कहिन कि अपने सथवा अम्मा के लइके जाबे, और यही खातिर मार झगड़ा लड़ाई होई गए। तहार बहिन कही कि हम बूढ़ा के नाई लइके जाबे अपने साथे, यही में लड़ाई होई गए पहुना से, और कौनो बात नाई रहा जानो। ई बात रहा है, हमरे माई के आँखे के पट्टी नाई खुलत, यही में भाई भाई पटीदारी एक्को काम नाई हुअत दूनो जनी से, वही में अफनाई अफनाई रह जाती। हाँ। हाँ, ठीक है, झिनकुआ का पापा, हम रहन जब तक एक गिलास पानी बूढ़ा नाई लेत रही हैं। अब पता चली वन्हे, ये तब्बो कहें कि यस नाई बस। हमारे कितना घाटा हुआ था, कितना हम ब्लाउज सिले होइत और पैसा पाई होइत, लेकिन एन्हे जौन है बिटिया का राजशाही देखा है, देखा वही। हाँ, हमहू नाई आई जब तक इनका बिटिया जाई नाई। नाही ये झिनकुआ के मम्मी, केकर बिलाई, अपने तो बिलाई, और तू 2-4 दिन में चली आयु। चला ठीक है, रखा फोन, सोच के बताई। सुकून से 2 दिन नैहरो नाई मिलत रहे कई। हाँ। ऐसन है कि हम खाना बनाई थई और जाई कई आटा सान के रोटी बनाई डारो, काहे से हम दाल चावल सब्जी बनाई थई। हाँ, रोटी तू आटा सान के बनाई डारो। ऐसा नहीं अम्मा, हम नाई बनाए बना पाए, जान लियो हमरे भरोसा में रही ना, हम कुछ नाई कर पाए, हम पहले कह दिया रहे नहीं। हाँ, 2 दिन खातिर नैहरे आओ तो इतना काम परी कि कमावे करत रही जाओ। एक जनी चल गई नैहरे, काहे उन्हें जाए दिए हियो? अरे भतार काटो, उ नैहरे चली गए तो चल गए, तू तो हयू। हम सोचे रहन हम तू मिलके बनाए लेबै, लेकिन तहार आदत देखी थी, एक्को तिरिन उसकैबू नाई। ऐसे ससुरे में गुजर होइ जाई, तब्बे ससुरे में तोरे मार झगड़ा होत है। दिन पे दिन घूमबू, हम अकेले काम करी थी, और हम अपने पतोहे के राजे में एक गिलास पानी नाई लियत रहन है, जान लियो। अब हमें कुल करे के परत है, हमें मोटकी बहुत याद आवत है। जान ले अम्मा, एकर चाल ऐसन बाटे कि मोटकी अब अइबो नाई करी। हाँ, जानत हो काहे झगड़ा भय बाटे, काहे झगड़ा भय बा एकरे ससुरारी में? तो भैया बहुत बोलत है मेहरारू वाला, जौन मेहरारू कहि दे उहे मान लेत है बस। हाँ, मेहरारू वाला रे, हम फोन कई के पूछन है तोरे मर्दे से कि काहे लड़ाई भा है, तोसे पूछत पूछत हार गन, ते केहू से बताए नाई, लेकिन हम पहुना से पूछ लिहन कि काहे लड़ाई भा है। अरे राम हो राम, हमसे केतना ज्यादा अनर्थ होइ गई, गलती होइ गई। हम अपने मोटकी पतोहे के कहि दिहन तू नैहरे जाए के। आ ई भतार काटी, मने बताओ, लड़ाई कइ लिहिस झूठे में। का बा बाबू, काहे लड़ाई किहिस है? अरे अम्मा, जानत हू, तहार दामाद जौन हइन, और कहत रहिन बैंगलोर जाए के, और कहिन कि अम्मा के अपने साथे लइके जाबे। तउन ई करकच कहि दिहिस कि नाई लइके जाबे, नाई अब्बे हम कहूँ जाई, दिल्ली कहित है जाए के, और तुहे ना लइके जाई, मोटकी के लइके चल जाई तो तोहरे अच्छा लागी? नाई बाबू, हमरे तो तनको अच्छा नाई लागी। हाँ, ऐसे जैसे हम महतारी वैसे उहो महतारी। जाओ बैग उठाओ और तेज जाओ, जाओ हमरे घर से निकर जाओ, तो हमरे घर में जगह ही नाई बाटे। हाँ। अरे अम्मा, कहे दो इनके सबका, कहे दो। हाँ, एम्मे हमार कौनो गलती नाई है। हाँ, तू महतारी हो, तू समझो हम्मे। हाँ, एम्मे हमार कौनो गलती नाई है, हमें भेजो ना, हम काम वाम कर लेबै अब। हाँ, जौन कहबू तौन कर लेब। नाई, तू जाए के अपने ससुरारी में करो, यहाँ तुम्हें करे के जरूरत नाई है। जाओ अब बाबू, जाओ तू सुखे हुए, जाए के मोटका के ले आओ। मोटका नाई है जैसे हमरे घर में केउ इंसाने नाई है। जाई ए अम्मा, तू बिटिया ज्यादा पतोहे के माने लागियो, हाँ? हम्मे भगावत ही, हम जिंदगी में नाई आई। ऐसे ना तू जिंदगी में ना आऊ, जाओ, जाओ, तू जिंदगी में ना झाँकियो। हम आई गए नहीं अम्मा, इन्हें लावस पहले हम चल पड़ी रहन हैं। हम जानत रहन हैं, हम सोचन इनका असली चेहरा चल के हम ही पहचनवाई तुम्हें, लेकिन तहार बेटवा राम तुम्हें पहचनवाई दिहिन। अम्मा ये घर में अपने बूढ़ा का मारी पीटी हैं और यहाँ लड़के आई गई हैं। हाँ, और यही के नाते गांव भर इन्हें थुकत हिन कि इनके भाई यस, इनके भाई वस, इतना लड़ाई झगड़ा करत ही अम्मा। आ इन्हें भेज दो, ये अपने घरे रहे, चाहे जैसे मैनेज करें। ई कौन बात हो कि चाहे जब झगड़ा होई तो बैग उठाई चली आई हैं। जो, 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 चल, जो, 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 बैग उठाई ले और जो अपने लड़कन के ले लेते हैं और जो। हम जात तो है अम्मा, लेकिन जिंदगी में ना आई, जान लिहू। या बहिनी, कौन जरूरी बाटे कि आओ जाओ, जहाँ रहो सुखी में रहो, अपन परिवार बसाओ। हाँ, जाओ। कहाँ इतना नालायक हमरे कोखी से पैदा होई गई? हाँ। नालायक नाई, कहूँ से पैदा होई के नाई होती, जौन हमेशा शरण देत हूँ, यही के नाते निकर गई। हाँ, ई मन में अब बैठाए लो एक चीज अम्मा, कि इनके गलत इरादा में कब्बो साथ ना दियो। हाँ, कि फिर ये कब्बो ऐसा ना कह पावे, जैसे इनके सास हुए सब, वैसे तुहू अपने जगह पर रह के देखा। हाँ। सही कहो, अब गलत एकर इरादा रही तो हम कब्बो साथ नाई देबै। अब बिटिया ससुरारे में अच्छा लागत ही, नैहरे में नाई। तो भाई बहन, हमार वीडियो कैसन लगा? हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए।